का रे? का पगला गए का तैं? अरे का करवइया है? सोचे शॉपिंग करे जाए क हमका, और का जानी कहाँ हमेशा रहत हन, इनका पता ही ना रहत है। संडिल यहाँ देखत है, यो टूट गए बाटे। इतना सामान लेके है, जब कहा लियाए चले तो लियाऊ न जाइए, और जब कहा तो कौनो चीज सुनबो न करिहैं। इनका आज बताई थी हम। का करता हा? ई गड़ियो ओड़ियो पोंछ के कहाँ जाता हा? जात ही, आज मैच है ऊसरा में। हमहू जात ही। कहाँ तू जाती है मैच खेले? मैच खेले ना जात ही। हाँ। हम जाते ही, हमार मेकअप के सामान खतम होइ गया, लिपस्टिक उपिस्टिक, क्रीम उरीम, हमार फाउंडेशन सब खतम, हम जाते ही लावे। और काम करे का है। अब केतना तू लेत हो, जौन तो एक दिन में चूक जाता, कल लेके आए रहू। कल पउबे ना भय गए रहे तो। तो का लबर लबर चली जात हो करे जब ना पाऊ तू, ये तो घूमे चाहे बस। घूमे ना चाहे तो हम जात ही। तो जा तू ना, जा। जात ही तोका बर्तन माजे का, चूल्हा सैंते का है, कपड़ा धोए का है, ठीक है? चुम्मार चला, सब काम करा पहले। चला हियाँ से। कैसे ना जाबे? चला, चला पहले हियाँ से। कैसे ना चलबे? चला, आज बिना माजे जान तो तू रहबे ना, तू बहुत अपने मन खोई जात बाटे। हे भगवान, कैसे मिठाई मिल गया। या बा बर्तन, इहे बर्तन माजे का है और एक सामान बा। का? कपड़वा जौन बाटे। भट्टी उट्टी में चला रही, का इतना जरा डाल? या इहो धोए का, इहो धोए डाल्या। के का या धोतिया होतिया? हमारे अटाए। कुछ न करब। कैसे ना धोबे? धोबे एका, सब धोबे। अन्ना अगर धोए रहे तो आज आओ जौन डंडा यूज करब, तू का जनबे। जाते हम बर्तन माज दे, लेकिन धोते होते पहले बर्तन माज के तो कपड़ा धोए का है। हाँ, लेके जा। हाथ लौटा तो। लौटा तो बताई। इतना बर्तन मजे कुल गंदा कई चली जाइए। कहाँ ढंगत यह लागत है, पहले तोहरे नंबर लगावत है। ले जात ही, अपनों के बनवा खुद गैसे माजत ही। हमका दई दिए ना, बहुत सारे के माजे जानी ना सही। बतावा, कुकुरवा सुकुरवा इतना गंदा होइ गया है, कैसे काम धोई? कहूँ देखा तो खतना है ना, एक बाद में मरी लेसन। अब उनकी बताया है कि मेहरारू को मारी थी बहुत। दर्द होला नरमी कलाई में, खतरा बहुत है। की मजाई में ना। अरे सार, कुल जुए पर आए मेरे। सार छूटता ही ना है ना, साले के पता ना है कितना लागत है, भट्ठा उट्ठा में झोंक दे रही, लगा दे रही, ये कुकरवे का पूरा। ये साले, मजा लेते। आवा, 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 मजा ले भाई थी। यहाँ मजा ले हमारा। हाँ? हम जानते हैं सारे गाँव के लौंडो जितना है ना, सब यही करत हैं। तो उठती ना आया है, जरी के यहाँ लावा एका माजी, मत आती उठी लागे के छोड़ दिया जल्दी से। हाँ, छूटत बा। इन खचड़ी मेहरारू बातें अलग है यार। बड़वारे घर के बिटिया कबो ना लावे चाही। जे लइहें उन्हीं सारे पछतइहें। बस तो कहिए जाते इतना दहेज पाऊ। नरक बाद में हो एका ना देखिए। आओ, तुम ना माजब। यह दिमाग खराब एकदम। माजब। देखत यहाँ कुल पसीने से एकदम बूड़ गया है हम। जो नाय होता है, इनके दरक नाय होता है, अपने चली गए हुआ शॉपिंग करे, चली हम सब माजी धोई और संझा के रात कहीं बनबो करा, अंदरे अंदर कूटत ही आज, लेकिन हम ही कूटब। नाही जीत पाऊ नोसी, ऐसी अच्छा चाहिए ना हो, धोतिये माज ली, धोतिये लाई पछाड़ दी, सबसे बढ़िया है। बर्तन उर्तन में बहा, लग जाए बहा देबे, कह देब काज निकाल के बर्तन उर्तन चोर लेके। मेहर के परेशानी। बस मुँह लगे कपड़ों मारा मेरे। केहू दूसर कमानी। ई पछाड़ दी, कम से कम एक काम करे रहा, कबो न बोले। अरे तो आज हमरे पछाड़े ना जिंदगी में कबो गंदा न होई। घबराए जी। का भाई, पिए पिए सूती कपड़ा में है। भुसवा ढोए वाली झलियो लाग दे दे हैं, हम सब धोआवत यहाँ महीन से। ये कौनो बात ना, हम धोए डाल आज। बा दिन भर कपड़ा धोई, बाकी बथेला हमारा का। वो न गंदा होई। ये वैसे धो। जौन हमका वो लगाए रहत ही ना। तब धो जाओ। कितनी बड़ी बड़ी कपड़ा है कि सारे के यहाँ छान छान डाई के मन कहत का। दिमाग खराब है सारे के हैं। तो सारे माँ दोस्तों जान जाते हैं, सारे बहुत मजा लेते हैं। कहा दिन मेहरारू ई करता, वो करता, लेकिन उनका बताए कि मार के आए। ई कह के आई, ऊ कह के आई। लेकिन देखा मेहरारू काव काव करवावत गया भगवान। आज नहीं सब मनसे दुआ अइसन करत हैं, हमहिन अइसन करी थी। जब देखा तब सारे के यहाँ का तो धोती पछारा, अपनो नहाए रंगाई चली गए हैं हुआँ शॉपिंग करे, बड़ी शॉपिंग वाली भई यहाँ। का हो भाई, ई का करता? कुछ ना यार भैया, जानता है, कुछ ऐसी बात ना है, वो कितनी पैंट वैंट रहा नहीं, हम कहे यार धो ली, जानता है कल चला गया है बजरियो। हाँ। तो वह पैंटो तनिक यार धोत है, मेहररुआ है ना गया नहीं घरे। का देखबे कपड़ा? अरे देखे यहाँ। अरे रहा दे। अरे उठबे। रहा, तू काहे मैं कपड़ो फाड़े में लागा है यार? अरे अहो, ई पहिनत है तू? पहिनी ना यार, लेकिन अब जानता है मेहररू के यार तकलीफ ही है यार, उठ ना पावत ही है, तुम कहे आज पछाड़ इन धीरज के हमारो धोवत है। हम तो देखे ता मेहररुआ यार बजरिए में घूमत रही, तू कहता तकलीफ है। जानते ना गए है दवाई क्या? ई सब का धोवत है यार? ई तो हुआ जोन ठंडी में कनवा में बांधा ना जाता है, कनपट्टी का बोलत है, वही आई। चुप रहा राजू, नहीं के मेहरारू कपड़ा धोवत है, बताओ। मेहरारू के ना आया, इहो देखा, ई भूसा ढोवे के झाल जाता है, और ई मई कनटोपी जाता है। चुप रहा यार, ई का बा? ई हुआ, अरे जोन मतलब नेवता उता खिया के बैठावा ना जाता फैलाई के। चुप रहा राजू, नहीं के देखता हो, मेहरारू कपड़ा धोवत है। अच्छा, तू सुबह चला जा ना भाई, मूडो खराब होता है, फालतू नियत जी ना के मजी लेवा करा। ई सहूरे हमका तोहका कहत रहे, तुहूँ सब दिया। अरे भगवे ना। अरे रुक। चिकन चिकन घटवा पर धोबिया के पटवा पर खायल जाई लिट्टिया। अपना बदनामी करा देती है कि कोनो सीमा ना है। अब सारे पूरे गाँव में कह दी हैं हमका, पूरे गाँव में कह दी हैं कि जोन आटे धोती पछारा, कुछ न पछारा, अगर आज मूड खराब हो तो आज इनका तोड़बो करब, आवे तो। का फलाने, अपने मेहरारू खूब सेवा करता है, सेवा करता है, गुलामी करता है, हमका सच बताया। पगलाया जी, हमारे दोनों जने का आज कईयो दिन से अलगा बिलगी चलता है, जानते हैं क्या है? अरे यार, हम तो देवर, भौजाई, अउ सब में अलगा बिलगी देखे, अउ मेहरारू मनसती में अलगा बिलगी ना अरे देखे। कौनो बात होई ना बतावे लायक होई, लेकिन भाई जानता है, वो हमारे बर्तन रहन जो आपे हम बनवत खाते, वो आपे बनवत खाती हैं। अच्छा, मतलब अलग हो गया दोनों जने? अलग है, आज कईयो दिन से चूल्हा अलग के जल गया। अच्छा, बस ये बैठ के मजलिस लागी है और हम उचारच के हवा ले जा हमका। हाँ, काहे कि लाठी दउआ आवत है ना, तोरन तो गर्मी छूटी है। इतनी दूर से पैदल आवत ही, गर्मी न लागे? हमका अगर चड्ढी खरीदे का? हाँ, चड्ढी खरीदे करे। सबको बुलाए ले भाई, ऐसे बैठे रहे। पहले ही बताओ, जोन जोन काम सहेज करे, करे है कि नहीं? जाके देख के आओ भाई, है कि नहीं? बर्तनों माजे हैं? सब भाई, एको काम छोड़े ना, देखत गया तब दिन यहाँ छाहा तही तनी के आवले तही। चलो ठीक है, तब तो बड़ा अच्छा काम करे है, जाके देख के आवत है। तू तो कहा था अलगा बिलगी होई गे भाई, कैसे तरह प्यार होए लाग भाई कहीं। जाके बताई। अच्छा। चप्पलवा ना निकलता है। ना उतार दे चप्पलवा, काहे लगवा? नाही, चप्पलवा वप्पलवा जिन उतारा, जानत हो तुम, जात ही देख के आवत। जा देख के आवा। अगर आज माजा ना होए ना, तब बताओ। चली देखी बर्तन वर्तन माजे हैं ना, कहा तो हम माज दे ही। अब पता ना कितना। अरे बापू, ये तो कहन माजे ही, माजे ना धोए बाटे ना। अब चलत ही तनका बताई थी, पहले कपड़वो देख ली धोए हैं कि नाय। कपड़वो देख ली, नहीं तो वो ऐसे पढ़ाई दी हुई है। यह देखा, कपड़ो ना धोए यहाँ। चलत ही तब इनका हम आज बताई थी। देख ले बा। मेहरारू देख ले आवत है। पहले हमो सुना। हाँ। कहत बर्तनवा माजी, कपड़े धोए को काम करे ना बाटे। अरे जौन छूटे ला रहन छोड़ा है, का करी अब? अच्छा, अच्छा, फिर आवा, चलो तोहर सेवा कर दी अंदर, इतना काम कर लिया, आवा, आवा, आवा। और मीज दे तोहर, इतना नीक मीजब ना, आप चलो, जानबे चलो। तू, हाँ, कैसे मीजा जात है। गोड़ जिन मत, गोड़ जिन मुझे। हाँ, हाँ, चला, चला, ही मीजा, चला, ही। काहे लगे रे, काहे लगे, का रे? ही मीजा। का पगला गई का तै? अरे का करवई है? अरे पगला गई। अरे बचाओ, अरे बचाओ, अरे क्या हुआ? अरे बचाओ, अरे। काहे पगला गई रे? हम जात ही, अब तोका वही लौटी तोका देखा होता। अरे मन, अरे हम, हाँ, तो माँ बिल्कुल फूल फाल गई। अरे भौजी मेहरारू गाय नहीं हो। तो जब हम तो कहे गोड़ हाथ मीजे, तो हमको एकदम मीज दी। अरे राम हो। अरे कहीं था, ले ली एकदम। अरे दादा हो। अरे मोर माई रे। यार, लागत है मारत है। हाँ, तगवारो मारत है, लागत है। चल, मार दे। ये का हो जो हो? पास। तू कैसे पसवा पलटी हो बा? अरे यार, कुछ ना यार, सब बात मारे महीने लेकिन छटा के काठी हमरे लाग गए यार। यार, गोड़ हाथ ना मिजावे कहे, तू बात रही हमका मारा है, लेकिन मारे ही बल भेजानता है। अच्छा। अरे यार, तू जानता हमका हल्के में लेता है, उसका नहीं, हल्के मारे, तो भारी में लेता ही हम यार। जोन जोन मार मार दे, शायद एक भारी माठा हमका पी। ये भाई। तैं जाइए खुराक दवाई ले लिया, हमरे नहीं, और नहीं, सही बात है। असल बात एक डंडो मारे ना, घूम के हमरे लागता। नहीं तो फिर जाए। तौलिए, तौलिए खोल के का? तौलिए खोल के मतलब मारे।